ओहो। अरे थोड़े तो लगाए हैं। अरे मार डारो, मार डारो, ले तो कहूँ बाल दो गलासा लेके हम। बाल दियो, बाल दियो, करत हो। अब तो नहीं तो आओ, आओ, तो बोल के। मने का भवा, इतना कुल बाले नहीं तो बहिने रखिया ले आयु है। या खत्म नहीं होते, ये धइके थरिया वही में करिया हो। पूरिया रहा था। मार डारो, ले चलो हमें। भाई, जौन लागत ही पूरा दूध। ले जाओ, हेलो, बोल, ले जाओ। तो घर वाले कोयर पानी है, नादा सानी चली, हम मरी अकेले हैं। ए भैया को बोले। का होए हो? न काम करो, न वाम करो, अपने लड़का को रोक लियो। का हो? मेहरारू हमरे ताना मारत है। तोरे मेहरारू ताना मारत है? और का? मैं लड़कवा हमार? हाँ। का, मने का कहते हमार लड़कवा, बताओ तो। तहार मेहरारुआ नाई कइ पावत ही काम। तो मने तोहर मेहरुआ गोबर न करी, पानी न करी, कोयर न बाली, वो रानी साहेब होए आई है। और का, हमहू करी, उहू करे। हाँ, हुआँ गोंडा बलरामपुर से रानी साहेब होए आई है। बड़ी क्या है, तोहरे मेहरुआ घट कोई खाइए नहीं। ताना मारत है हो। का लड़को हमार ताना मारत है यार, दिमाग ना खराब करो। बुलाओ, का बुलाओ, बुलाओ। रोज के तोहर ड्रामा मत मेहरो के बुलाओ, बुलाओ। के है। हमहू हमार लड़का मर जाई। वंधा भर आवत है तमन। बल्कि वो ना बना कर जान ले भैया। अरे बहुत करत है ज्यादा दिक्कत हो यार, बांट दियो हमें, हम कुछ नहीं, बांट करो। बढ़िया। हाँ, बांट दियो। खेत खरियान। चलो, जो कहो तवन बांट दी। का जान लियो। हाँ। हम यही में भैया देखो, रोज के बवाल हम यही में ना देख पाइबे, साफ बात। तू ना करो, तू ना करो, हाँ। तो हाय मेहरुआ ना घर के काम करी, हाँ। तो हमहू हमार लड़कवा मर जाई यार। अरे यार, तो ताना काहे मारत है? ई बताओ, लड़के हुए, गलती कई दिए। गोली नहीं मारा जात है। का कह दी तोहरे मेहरुआ, कहीं गोबर उठा ले तो मने लड़ी मोती तू लिहिस यार। अरे वो तो वो ही। वो ही है। का ही, का ही, का ही? रतियो करे, दिनो करे। हाँ, जानी तो हुआ। हाँ। वो करत ये बल्कि यहाँ चकिया पीछे नहीं, ढिकिया कूटत ही चलती है। गोबर परा है। गोबर परा। 4 बजे से गोल हो। भैया, ज्यादा दिक्कत होए, हाँ। हम ऐलान कर दो, बांट दियो, और रोजे के टक टक में नींद नहीं लगत है, का चलियो। अब मेहररुआ तोहरे अगर हमार लड़का लड़ी मोती तूरत है, हाँ। तो मेहररुआ का तू अपने डब्बा में बंद कर लियो। झांकत है, झांकत। झांकत है। लड़का हो, ओकर काकी लागे झांकत है, झांके दियो। तुम्हें कौन दिक्कत है? अरे बहुत दिक्कत है। तू यार अपने घर सबका समझत हो भैया, ये का जान लियो। अब लड़को के हमरे आज कहा तू झांकत है, हाँ। काल कहबो टटिया चीरत है, हाँ। परसों कहबो हमरे कोठब चढ़ गा, चौदह रोज कहबो हमरे घर में हल गा। तब और का? नहीं तो तू बांट दियो। तो हम बांट लियो भैया। हाँ, बांट। जौन हो तौन बांट लियो। चलो और का हमार खेत खरियाना ऐलान कर दियो। चलो। चलो, चलो, बढ़िया है, क्लिक करो। तो हमार अब बवाल हो जाए, रोज रोज के छोटे। ना। नहीं, तू पहले काम करो, ये जौन गोहूं का खेत है, एका पहले हमारा ऐलान कर दो। कई बना बना तुही लेबो, बोआ बोआ तुही लेबो। नहीं, बुआवा हो चाहे जौन, तू जौन में दिया चाहो तो उनमें ले लियो, जान पा? हम ये कही थे कि बांटो। काहे ना बांटी हो? नहीं, ना बांटो, अब बवाल ना होई। काहे ना बांटी, अब ना होई हो। ना होई हो। रोज के तोहार यार, कबो हमें कहबो, कबो हमें लड़का कहबो। बांटे कौनो रस नाई, एका हमहू जानी थे। जब तक यक होए के रहो, हाँ, तब तक बढ़िया है। ये उंगली देखो, पांचों यक है। हम समझी। इकट्ठा काम होत है बढ़िया। तोहार दिमाग हम समझी थे। तो बांटो ना, बांट से कौनो रस नाई है। लेकिन भैया, एक बात बताऊं, हाँ। जब तू दुखी कही हिल मिल के काम करा जाई। अभी बताओ, हम हिल मिल के कौन में करिए? हम हिलाए मिलाए रहतो, काम में पेरे रहतो, लड़को के हमरे कहतो, घर में कूदत, ई करते, ऊ करते, हुआं जाते। अरे, तब शिकायत मिलत है, तब कहे जात तब है, तोहरे मेहररुआ कुछ कह दी लड़कवा हमार जो, तो कौन लड़ी मोती ओके तूर लिहिस बतावा? वो नाही तूर लिहिस तो भैया हो, चलो, ओका कुल सलटाई लिया जाई, समझाई लिया जाई, लड़का हुए। भैया, हमरे जोरे तकलीफ होता, जब तू कहा तो बांट लियो, बांट दिया, बांट दिया, तो हमहू तकलीफ होता, हम बांटा नहीं चाहे। हुए, दिमागिये हुए, होई गवा। अच्छा भैया, ठीक है, अब ना बांटे मालिक, अब ना बांटे। इकट्ठा रहा जाए यार। नहीं बाबू, ना बांटे। लड़के हुए का करे जी, नहीं बांटे।